जय हो जय गर्लफ्रेंड रानी, तोहरे बदे हम जान देहब, जय गर्लफ्रेंड रानी। जय हो जय गर्लफ्रेंड रानी। तू मेरा जानू है, मैं तेरा दिलबर हूँ। तू मेरा जानू है, मैं तेरा दिल का? घरे गाना गाया, रास्ता तो बिल्कुल भी नहीं आया। हला, ला आपन। अरे, तुम्हार साड़ी फेंक दिया, तुरंते उठावा एका। एका तुरंते उठावा, कहत ही ना। अब हाँ, नानी कह देंगे, जौन एक माई आई, जेकर राखे बाटा राड़ के, उनका 4000 के साड़ी देवाई देबा, और हमार 150 के साड़ी तोका भारी भवा भा। हाँ? अरे, हमका रिस जिन लगवाऊ। हमका जिन रिस लगवाऊ, हम रहला, अपन जा। अरे, तू का करे हमार साड़ी फेंका है? का करे फेंका है? का करी न फेंकी, हमरे गर्लफ्रेंड के विषय में कुछ बोलू जिन। अच्छा, एका बदे गुस्सा है तू फेंका है? हमरे गर्लफ्रेंड के विषय में रच्चौ जिन बोलू। काहे के ना बोलब, काहे के ना बोलब हो? जैसे फेंके है वैसे जाए हमार साड़ी लेके आवा। जा तुरंत। अब हेलो, हाँ, जानेमन, हम आवत ही। अरे, तू रच्चौ हिरासा जिन, हम आइ गए, बस। अरे, ई किरहवा कहाँ भागा जाता है, मूस मरनुआ? जा, रह जे रुकनाती, आया संझा खन तोका तब बताइत है, बताइत है किरहऊ, निपुरत है जवन ना। तू रच्चौ जिन हिरासा। बाप रे बाप। ओहो। अरे जानू, अरे तोहरे बदे हम, अरे भाई हो, अरे रच्चौ, घबरा जिन, अरे जानू, तोहरे बदे, अरे माई हो, हो, अरे बाप, आवत ही जानू, आवत ही जानू, हम तोहरे लगे आवत ही। जानू, बोला का बोलाऊ है केथा बदे? हम तोसे रिसियान हई, तोसे बात ना करब हम। ऊ काहे का भैया, का भवा? का भवा का अपने मेहरारू के लिया जाए के बाजारे में पिज्जा, चाउमीन, चाट खियावत हा, नई नई साड़ी महंगी महंगी खरीदत हा, तो हमका का करे रखे यहाँ तू? अरे, उनका तो 100-150 के हम कपड़ा खरीद देइत है, तोहका तो हम ले जाइत है 4-4 हजार, 5-5 हजार के साड़ी ले आए के तोहका देइत है। देखा, हमार बात तू कान खोल के सुन ला। हाँ, बोला। या तो तू हमरे साथे रहा, या तो अपने मेहरारू साथे रहा। हमरे साथे रहा, अपने मेहरारू छोड़ दा। देखा, अगर मेहरारू के छोड़ देब त गाँव में बहुत बदनामी होए। तुहू रहा, वो रही। हाँ, तो जौन है एक तीर से दुई निशाना नाई होइ सका, समझा कि नाई? हम तोरे साथे रहा, तोहर मेहरारू तोरे साथे ना रहे, ओका तलाक दो, ओकरे नैहरे ओका भेजा। देखा, तोहार फोटो हमरे लगे बा, तोहार एक ठे फोटो बनवाउब, ओका अलमारी में धइ के पूजा करब, आरती उतारब। अब सोच ले केतना तोहका मानित है। सामने से कौनो बैलगो ना, ना पूजा करही, आरती उतारही, बड़ा आई हैं। ढेर के हमसे जिन बोला, समझा? देखा, मीठी मीठी बात के छिनरा जिन, हम तोहरे साथे ना रहब बस। काहे के ना रहबू? अपने मेहरारू का करे लिया जाता शॉपिंग वॉपिंग करवाए भी ना, हमसे को बार तू पूछे मेहरारू जाते ही, अगर तोहरे मेहरारू शॉपिंग करे के रहन, 100-150 साड़ी ले के रहन, तो ओका भेज दे होता, 100-150 रुपया दे दियो, तो अपन जातिन लई लेतिन। चला, आज के बाद ठीक है, अपने मेहरारू कबहु न लियाए जाब। तू जवन कहबू, उहे हम करब। करबा ना उहे? उहे करब, जवन तू कहबू। काहे से कि तू हमार जान यहू, हमार प्राण यहू। अगर हम तोहार जान प्राण हई ना, तो तू आजै जाए के अपने सीना पे हमार फोटो छपवाई के सीना के नीचे I love you लिखोबा, और अपने हाथों में हमार फोटो देखा, तोहरे नाम के हम चलत ही गोदना गोदवाउब, तोहार फोटो सीना में लगवाउब। तू रच्चौ हिरासू जिन। हाँ, तो हम हिरासब ना, आ जौने दिन हमें प्यार में धोखा मिला ना, ऐसन लात मारब ना कि एक दिन स्वाहा होइ जाबा तू। तू रच्चौ जिन हिरासा, तोहका प्यार में रच्चौ कमी न होए। अच्छा सुना। हाँ। काल हमका लियाई चला ना, लखनऊ लुलु मॉल घुमाई द्या। चला ठीक बा, लुलु मॉल घूमा, चाहे उलू मॉल घूमा, हम हर जगह घुमाई देब तोहका। चला। हाँ, त खाली कहबे जिन करे, लियाई के चला, अगर ना लियाई के गया ना, त काल से हमार तोहार प्यार खतम। जिंदगी में दोबारा हमरे लगे मिले ना, ना हमरे लगे फोन की। नाही जानू, तू रच्चो जिन हिरासा, तोहका लियाए चलब। हाँ। लागत है कि वो आवत है, काम कर, जल्दी भाग जा, जल्दी भागा। हाँ, हाँ, अच्छा, हम जात ही। हम, हाँ, हम जात ही। अरे राम हो, कोयरी पुर के साड़ी जीव के जाल होइ गवा बाटे। दहिजरा के नाती पैदर थकई के एकदम मारे चूर चूर कई देहस देहिया। ए दुलहिन, दुलहिन बाटू, अरे हिया आवा बहिनी। हाँ अम्मा, का हुआ है? अरे का करत रहू है? अरे घर हम खेत जोतत रहे, जनतू नाई? हाँ, लड़ाई के मूड में नाई है, जौन पूछत है ओका बतावा। तू सभी खेत जोतबू, कैसे बनाई खाई ले, ओतनै तोहार सबके अपार भवा बाटे, खेत जोते जात बाटी। नहीं, ये बनाई के हमका खियाई देथिन हो, आइन बोले। हम ई कहत बाटी। हाँ, का कहत हो? पुलिस के लगे फोन लगाई लेथे 100 नंबर पे। का करबू अम्मा, पुलिस के लगे फोन लगवाई की? जवन हम पूछत है, तई ओका बताओ, लगाई लेथे कि नाहीं, हाँ या नाहीं? हाँ, लगाई लेथी। लगाई लेथे? हाँ। ठीक बा, लगाओ। कतो पुलिस वाला तार कौनो चक्कर ओक्कर तो ना होए? मारब ना वहाँ एक रहपटा घींच के बुढ़ाई दाई चक्कर होए हमार हो। हाँ, ठीक बाटे, लगाओ तो। हाँ, लगा के बोलाई ले। हेलो, हाँ साहेब नमस्ते। ठीक बाटे, हमरे घर आवे के बा तोहका। अरे जब गाँव नाव बताउबू तब यही बस हमरे घर खाली आवे के बा, उनका हमार नाम बताई देना कि हमरे घरे अउ फलाने गाँव में आवे के बा। हमरे सास के नाम जड़ौती देवी है ही और हमरे गाँव के नाम पगलापुरा है, ठीक बाटे? हाँ। जल्दी से जल्दी आओ, बहुत सीरियस मैटर है। हाँ, बहुत जरूरी काम बाटे। हाँ, हमरे सासू के मने गोली दाग दिहे बाटे, जल्दी आवा। हाँ। इतना हड़काउब जरूरी रहा? हाँ, तबे तो जल्दी आए। तबे तो जल्दी आए है। फालतू बोले कहि दे, जा एक लोटा हमरे खातिर पानी लावा, हमारे एकदम नटाई सुखाई गवा बोलत बोलत। हे देखा हे, हम मारा जिन कर हमें, ठीक बाटे, तहार पतोह होई, बिटिया ना होई, ठीक है, हमका तो मारू जिन। हाँ, तो का हमार माई बनबू? हाँ, तो तहार माई बन जाबे। अरे, जहाँ गलती करबू, हुआँ मारबई करबई। हाँ, जहाँ गलती करबू, हुआँ मारबई करबई। अपने बिटिया के रची सुधारला, का ओकरे हमें मारत हूँ? बिटिया हमार एक नंबर बा, हमरे बिटिया कछु बतावे के नाहीं होत, बिटिया के हमरे कुल सहूर बा, तोहरी के नइया थोड़ी न बाटे, खाली सज के टहराई। हाँ, तो चला फालतू जिन बोला, जा। हाँ, पानी लेके आवा एक लोटा। बतुन्नी करत ही है नानी हमार। कहो साहेब। हाँ। तोहार नाम सुनील शराबी कैसे पड़ी गई? देखत नाहीं है, जब शराब पीत है तबे तो हमार नाम परब सुनील शराबी। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। हाँ। और कूदा कबूतरे के नाई फड़फड़ा, जा कबूतरी से अपने मिल आवा। दहिजरू क नाती की रहउ बुढ़ाई दाई मारे हन, अत करे हन, इनकर जवानी बलबलान बहो, लौंडिया बाजी करत हन है। आए अम्मा, छोड़ी दे तू ना, लड़किन से तो बतियात हन। अरे तू तो चुपई रहू, देश क माई हो। बुढ़ाई दाई छिनराई करत हन, हम केतना बर्दाश्त करी, अब ना बर्दाश्त करब, आवत हन अंदर। देखा हे बूढ़ा, हमका देश क माई तो कहो जिन्ना चाप दे मर जाबू। अरे लग जातई पिया कई नौकरिया, अब की चढ़उबई मैया दुई बोतल दरुइया। साहेब नमस्ते, बहुत बहुत धन्यवाद जवन हमरे दुआरे तू आया है। नमस्ते, हम हई दरोगा सुनील शराबी। हाँ साहेब, साहेब जानता हमइन तोका फोन कइके बोलवाए है। हम फोन करे रहे। फोन तू कह रहू? अरे हमार पतोहिए कइके तोहका बोलाए रही। लेकिन कौनो लड़की क आवाज लागत रही। हम रहे, हमार आवाज बहुत मीठ लागत रही ना। हाँ, बोला का दिक्कत है? साहेब, ए जवन बाटे ना हमार मनसेधू हन, खाली नाम के हमार मनसेधू, दहिजरा क नाती की रहवा बाटे। एक सेकंड, एक सेकंड। देखा साहेब, हमका बान्हे यही है। रुक जा। अरे बाप, देख ला साहेब, तोहरे सामने मारा तानी। केस हो जाए तोहरे ऊपर। साहेब, पहले इनका कह चुप रहे, हमार पहले बात हो जाए। देखा, हाँ। ये तोहार मनसेधू है? हाँ साहेब। तू इनकर मेहरारू हो? हाँ साहेब। लेकिन कौनो एंगल से नाहीं लागत तू इनकर मेहरारू हो, तोहार मनसेधू है ना? अरे साहेब, तोहका उहे तो बतावे बिन हम बोलाए है, जब दुद्दू नाइफ टांग धरिहैं तो कैसा रहिहैं, ऐसे चुचके छोहाड़ा रहिहैं। तू का करे दुई नाइफ टांग रखा था, एक ही पे रखा? हम एक ही पे रखे यही साहेब। अरे देख ला साहेब, तोहरे सामने हमका मारत ही। रुक जा। हाँ। इनकर का गुनाह है, कवन जुर्म के है ना, तू का चाहत हो, एके बतावा। साहेब जानता है, हाँ। ये हमरे रहत में दूसरे लड़की से प्यार करत हन, मोहब्बत करत हन, जितना पैसा कमात हन, वही पीछे एकदम उड़ावत हन, फूंकत हन, रात दिन वही पीछे मस्त रहत हन, घरे खाली खाना खाई, यही दहिजरा नाती। चुप, तोका कुछ ना पता, ठीक बा? जवन सरकार आए, संविधान आए, कोर्ट कचहरी आए ना, वो खुदई प्यार करे के इजाजत देहे बा, कानून बनब, ठीक बा? कत्तो भी केहू भी प्यार कर सकत है, जितना मन करे उतना प्यार करे, एक नहीं 100 जने से प्यार करा, खूब प्यार करा, एकदम प्यारे प्यार, प्यार करा। अरे तो साहेब, बियाह भए के बाद थोड़ी न प्यार कई जात है। अरे प्यार हमेशा होत है, प्यार कौनो उम्र ना होत, ठीक बा? हमार सेटिंग बा, हमरे मेहरारू के सेटिंग बा, आजकल सबके सेटिंग आम बात होत है। हे दारोगा, तब हमारा सेटिंग चला करवाई दे। अरे तो हम का सेटिंग वाला उ है का, जो है ओका का बोलते हैं, दलाल है का? सेटिंग बाबा हुई गया है। हाँ? दरोगा साहब, हाँ। हम खुद इनका कही दे, तू केहू से प्यार प्यार करा, हम नाहीं रोकी। वही बात ना। हाँ, लेकिन ये हमका देख ही ला। देखा, जब बुढ़वा तोहका ना रोका, तू केहू से प्यार करा, तो तू बुढ़ऊ जिन रोका, ठीक बा? अरे, तो हम बुढ़वा के नाईं छिनरी बहतरी थोड़ी न बाटी है। और सुना, तू का चाहत, इनका जेल में डाली? हाँ साहेब, इनका लाई जेल में, जब जेल के रोटी खइहैं, गाँड़ी 20 फट्टा परे, तब इनकर अकिल आए। हम केहू के ना ऐसे जेल में ना डाल सकी, ठीक है? अगर जेल में डाले के है तो ओकर सबूत चाही, सबूत। कवन एक गुनाह के है ना, हमका ओका बतावा तू। अब साहेब, बतावत तो है, और कैसे बताई? ओका दिखावा, मुँहे से बोले केहू मानत ना है, ठीक बा? फोटो खींच के दिखाई? ओका पकड़ा, वीडियो बनावा, फोटो खींचा, तब जौन है हम इनके ऊपर शिकंजा कसब। अरे साहेब। हाँ साहेब। बुढ़वा के बान्हे उबान्हे मर जाए तब। ए साहेब। हवलदार। हाँ साहेब। खोला, खोला, खोला। अरे हे, ज्यादा ना चप्पड़ चप्पड़ जिन करे, ठीक बाटे? साहेब होबा, अपने घरे क होबा। अरे खोलब साहेब, खोल दे। अरे साहेब। हाल में बेचारा ही मर जाए, फिर दुनिया भर केस बने। अरे साहेब। केस वेस कुछ ना बने, तेरही होए 13 दिन बाद, ठीक बाटे? चला। रुक जा, रुक जा, हड़बड़ा ना, तो खुलवावा ते, परेशान ना हो। हाँ। तू एकदम खोल के प्यार करा, अपन दिल खोल के प्यार करा, अपन पिछवाड़ा खोल के तू प्यार करा। खुल के प्यार करा, पूरा गाँव के मेहरारू प्यार करा। हाँ, खोला, खोला, खोला। अरे, पुलिस, पुलिस बोला, खुद छिनरा बहतरा होत हैं, छिनरा, इन्हन दूसरे के मेहरारू ताड़त रहत हैं। हमार बात ध्यान सुन ले, ठीक बा? आज के बाद जब तक कौनो सबूत, कौनो प्रूफ न रहे ना, तब तक बुढ़वा के जिन बान्हू, जिन कौनो अत्याचार की ओकरे पर, ठीक बा? और जिन पुलिस बोलाऊ, ठीक है? तोरे मोबाइल बड़ा बा, टिन टिन घंटी घुमाई देबू, बुला लेबू साहेब के। और उनसे एक वीडियो बनाई लेवा करा, इनका पकड़ा। ठीक है, हमसे ज्यादा यहाँ। ए, हाँ। हवलदार चला। चला, हाँ। देखू, देखू, दरोगा साहब छूट दे दिहेन कि जा खूब प्यार करा। यानी बुढ़ियो प्यार करे, हमहू प्यार करी, कौनो टेंशन ना है। पगलाइ गए एकदम बुढ़ऊ, पगलाइ गए। इनकर बुढ़ानी दाई जवानी ना संभरत बाटे। अरे अब का जवानी संभरे? हाँ, चाम झूल गवा बाटे, लेकिन प्यार के भूत ना कपारे चढ़ा बाटे। अरे चाम झूल गया तो का, प्यार का तो झूल गया बाटे। अरे टेंशन जिन ला, दरोगा काउ कहि के गएन है, सबूत उनका चाही ने। हाँ। अब तो तोहरे पीछे ना हम हाथ गोड़ धोए के पड़ी रे, अब जब तक सबूत न लेबै तब तक तोहार पीछा न छोड़ब। जा, हाथ गोड़ धो हम पहिले। जेल भेजवाई के छोड़ब दलिद्दरऊ हो। तू हमार का सबूत पउबू? सबूत न पउबू हम। अरे तू ऐसे ना सुधरई वाला, तोहार टांग खींच के ना निपोर देई तोहका। दलिद्दरऊ हो, निमरू गाड़ू। चला, ठीक बा। अरे वाह। पुलिस सबूत मांगत है। हे पतोहू, जानत हू, ई बुढ़वा जहाँ जहाँ जाए ना, ओकरे पीछे पीछे तू लाग रहू। घर एक टेंशन जिन लू, भैंसी के हम कोयर पानी कई देब, बर्तन वर्तन माज देबे, लेकिन तू एकरे ऊपर निगाह रखे रहू, ठीक बा? चला ठीक बाटे, जैसे लात बुढ़वा हमरे मन से दुआ, ओकर आगे पीछे हम चटुआही करत रहबे। अरे भैया, उस पुलिस के सबूत चाही ना, तो उहे सबूतवा उनका से हम देखाऊ, तब इनकरे हम गाँड़ी पे डंडा परवाइत है। हाँ, आवा। सबूतवा तू हेर सकत हो, ठीक बाटे। जय गर्लफ्रेंड रानी, जय हो जय गर्लफ्रेंड रानी, तोहरे बदे हम जान देहब, जय गर्लफ्रेंड रानी, जय हो जय गर्लफ्रेंड रानी, जय गर्लफ्रेंड रानी, जय हो जय गर्लफ्रेंड रानी। बाबू, स्माइल करो थोड़ा सा, हंसा थोड़े से। हाँ, हाँ, एक नंबर लागत हा। हाँ। कई भैया पूजा माई के, कई भैया राण के पूजा। कहाँ से तू आई जाऊ? कहाँ से हम आई गए? जहाँ से आवे चाही वहीं से आई बाटी। आज तोहार विध बना बाटई। आनी छुप छुप के तू ले देखत रहा हमका कि हम का करत हई। अरे हम अपने गर्लफ्रेंड के आरती उतारत हई। हाँ, हम जानत हई तू आरती उतारत, हम खाली देखत ही नाहीं है, वीडियो बनाए है पुलिस के सबूत दे खातिर। अरे मोरे राम, अब इहो कइली हो? हाँ, अब इहो कइले है। जैसे ही यहाँ दरोगा ना, वैसे ही वीडियो देखाउब आ तोहका जेल भेजवाउब हम। ये माचिस ये फूक देई ना, बर जाए बुढ़वा। अरे मोरे राम। अरे हम बौरा नहीं कि हम पूजा करता ही गर्लफ्रेंड के। मनई देवी देवता के पूजा करत है, तू माई के पूजा करे बैठा बाटा। सबसे बड़ा यही देवी, यही गर्लफ्रेंड है। दांत झर के बुढ़ऊ, लेकिन सुधरा ना है तू। अम्मा, काहे के दुइये तीन दांत तोरे बाटू, पूरा तोरी दे, जौन बाटे से तो उठे खोचावा। अरे का बताई दुलहिन, इनसे हम एकदम परेशान ही। कैसा छोटका लड़के के बियाह होइ जाता है, हमार फुर्सत होइ जाता है। अब का करी भैया? का करबा बुढ़ऊ, अब तोका जेल जाए के बाटे, ठीक बाटे, वहीं जाए चक्की पीसा खूब। एक दाईं तो बोलाए रहू है दरोगा के। रुका, फिर बोलावत ही। एक दाईं तो बोलाए रहू है, छोड़ दिहन हमका। हाँ, तो अब की दाईं ना छोड़ी। अरे चुप मरबू। हेलो, हाँ दरोगा साहेब। जल्दी से जल्दी आवा, हमरे से पास प्रूफ बाटे, ठीक बाटे? जड़ौदी देवी खिए, जेकर खिए त वहीं आए रहा। हाँ, ठीक है, जल्दी आवा। बुढ़ऊ अब जाए जेल में ना, वही अपने गर्लफ्रेंड के पूजा करा, चाहे जवन करा। हाँ, ई फुटैया लेहे जाए, हाँ। अगरबत्ती कहबा ना, दुइ चार पैकेट और खरीद। अरे मोरे राम, हे गर्लफ्रेंड रानी, कहाँ से ये सब आई जाई यहीं? आय। दरोगा आवत हन कि नहीं? अगर अब की वो सब प्रूफ न देन, सबूत न देन न, हाँ। ले चल दुनो जने थाना में बंद कर देब। बंद कर दियो साहब। हाँ। दारू खर्चा नहीं करे। हाँ, हाँ। चाहे जितना तू कोशिश कइला, ये समझ ले, ये हमार जानू वही। हम इन्हें के अगरबत्ती देखाई, ये हमार देवी यही, इन्हें के हम धूप बत्ती देखाई, इनका बदे हमार समझ ले एकदम जान हाजिर बा। अरे खोड़ाहू, ढेर के जिन बोला, ठीक बाटे, ससुरा ससुर खात पात मेरा पूरा गांव भर में नाक कटाए दे है एकदम। आई जे देखा के, अरे बुढ़वा एकर गर्लफ्रेंड पटाए, बुढ़वा गर्लफ्रेंड पटाए बाटे। अरे तो कवन चोरी की नहीं? हाँ, ऐसे तो करबा, ऐसे एका करबा। चोरी नाई कहतन, ये हमार जान है, जा हमार जान। देखा ता माचिस तिली से फूक दे, बर जाई तोहार जान और तू हूँ। कैसे फूक देबू, का करे के? हाथ से फूक देबै। अरे फूक काहे देबू भैया? अरे खोड़ाहू मारब जाई, दांत बचा बाटे ना, कुल गिर जाए, ठीक बाटे। लाइन है, फोनवा करू कि नाय करू? करे यही फोन नदी गडन पतन का मर्दन। पुलिस जानत हो एकदम एक नंबर के छिनरा होतन, छिनरा बेहतरा। तो का एक बात बताई दे। बतावा। चोराऊ हो, जितना मन कहे उतना आज पप्पी ले ले, जितना मन कहे उतना पूजा कर ले, जितना मन कहे उतना देख ले, लेकिन पूरा रिकॉर्डिंग रखे है, आज के बाद ना तू इनकर दर्शन ना पाऊ। तू चाहे रिकॉर्डिंग करा, चाहे जवन करे, रे हमार जान। अरे तू दिमाग ना खराब कर हमार, ठीक बाटे, ससुरा ससुर के नारे है। चुप, चुप, चुप रह, चुप रह। देखा, अच्छा, अब देखा, हमरे जाने मन के जिन कुछ बोला। अरे हमार जाने मन, ए, बुढ़वा ये, अरे हमार करेजा है। सामने पतोह बैठी बाटे। अरे पतोह अपने जगह पे यही, हम अपन गर्लफ्रेंड से, का नाम के पप्पी लेत ही गर्लफ्रेंड के। पप्पी लेत, पप्पी लेत हम गर्लफ्रेंड के, पप्पी लेत हम। मार देब ना, फाड़ जे कबरो से बरो हम बता काहे के तू हमरे जिद पे परी यहू भैया? काहे के परी यही? आ, यन देख ला, यन है जपीटेन। बतावा, बतावा, का करे बोलायो, कौन सबूत बा? हियाँ आवा, हियाँ आवा। सबूत जल्दी दिखाओ, प्रूफ दिखाओ, प्रूफ कहाँ बा? दिखाओ, प्रूफ कहाँ बा? देखा साहब, ये प्रूफ है। हाँ, अरे खड़ा होत ही साहब। ये तो है ना, पूजा करत बाटेन, ये प्रूफ है साहब, हम इनका पकड़ के लाई जे जेल में डावा। एकदम से पगलेट हो, ये कौनो प्रूफ है? हाँ? फोटो रखे हैं, पूजा करते हैं, जवन सरकार है, जवन संविधान है ना, सबके छूट देबा, केहू भी पूजा कर सकत, अपन आस्था विश्वास जवन है ना, ओका केथम दिखाई सकत, ठीक है? अब बतावा साहब, कवन गलत करता ही? अब तू बहुत सही करता। हाँ? पूजा करब ना, गलत बात ना हो, पूजा करब बहुत सही बात है। अगर हम अपने जान के पूजा करता ही तो कवन गलत करता ही? बिल्कुल, तोहार जेकर मन कहे ओकर पूजा करा, सरकार और पुलिस तोका कुछ ना बोले, पूरा छोड़ दे, ठीक है? हमारा पति सुन ला, ये तोहरे मेहरारू चुम्मा ले, तू इनकरे मेहरारू चुम्मा ले, बात साफ है। चुप रहा। आ जेका जवन करे बा, उ करे, ठीक बा? हाँ, ओका के रोक न पाए। आ दुनिया में जेका जवन करे बा ना, ओका सब अपन करते हैं। हमन केहू को रोक नहीं पावत, ठीक है? हाँ। अरे साहेब, बतावा हम कवन गलत काम करता ही? तू गलत नहीं करता। अरे साहेब, तोहरी की नाई साहेब, हमार केहू नाई। अरे साहेब, तोहार गोड़ पकड़त ही साहेब। जना। उठ जा, उठ जा, उठ जा। अरे साहेब, देखा। तोहरी की नाई साहेब, केतहु नाई के बाटेन। हमार बात सुन ला, सरकार और पुलिस जानते हैं छूट देबा। हाँ। तोहार जेकर मन कहे ओकर पूजा करा, जितना मन कहे उतना पूजा करा। हाँ, हाँ साहेब। ठीक है? हाँ। और जब मन कहे तब पूजा करा। हाँ। ठीक है, और तू हमार बात सुन ला। हाँ। आज के बाद जब तक कौनो प्रूफ ना रहे, एका प्रूफ ना कहतन जो इन्हें पूजा करता है। तब? प्रूफ का मतलब यह है इनका रंगे हाथ पकड़ा, पप्पी उप्पी लेत रहे अपने गर्लफ्रेंड के, या फिर उसे मिलत रहे, ओका प्रूफ कहतन, ठीक है? वीडियो क्यों बना रही हो? हाथ लेत रहन फुटुइया पप्पी ने। चुप रहा। फोटो बनाए। देखा, हाँ। अब ये वीडियो डालब इंस्टाग्राम पे। हाँ। और तोहरे खिलाफ हम बोलब, कह देब आजकल के पुलिस कहत है इन्हें, चाहे जेकरे मेहरारू चुम्मा ला, चाहे शादीशुदा है या ना शादीशुदा है। हाँ, सुना, अगर अब बिना पुख्ता सबूत के बुलाओ पुलिस, ठीक बा, तो ओका दुनहा जने के ले चल के बड़की जेल में डाल देब, काल कोठरी में, ठीक बा, काल कोठरी में। अरे का करी, हमें डर बा, उनकर मेहरारू ये है, इनकर मनसेधू है, इनका ले जा डारा। बार का करे तू फोन लगाओ तो, का करे पुलिस बुलाओ तो बिना मतलब के? इनकरे नंबर से फोन लगा रहे, हम अपने नंबर से ना लगा रहे। हाँ, ठीक है, अब जिन लगाओ, ठीक है? नहीं साहेब, इनका सब के बिना जेल में की है, ये सबे सुधर ही ना, ये हम अरे तो देख ले, देख ले साहेब, ए, कानून अपने हाथ में जिन ला। कॉलर पकड़ी है तो। ठीक बा, हाँ। आपन प्रेम से रह जा, तू अपन प्यार मोहब्बत करो, तू उनका करे, ठीक है? हमसे जाता है, बुलाओ जिन फालतू। ए, आओ। जा साहेब। तोहरी के ना के जा साहेब, अब मोबाइल पकड़ा। साहेब, हमने खूब छेड़ा था, खूब छेड़ा था, खूब छेड़ा था सामने से। का भाई? जाए दे, जाए दे, किरहवा के ओखर पर आ जाए, जवन मन तवन करई, मर जाए, निपुर जाए। देखा, हम अलगा दे, ठीक बाटे, हम बेइज्जती ना सही पाऊ भाई। गजोधर, ए गजोधर बाटा, आते कई दे यहीं है। के यहाँ नटई फारत है? अरे काकी, नमस्ते। चिन्हत नाई बाटा? चिन्हत है तब नमस्ते करत ही, ना चिन्हत होइत ना, आ चप्पल निकाल गाले मार दे पड़ाका, जौन से अब चलात बाटू। हाँ, चप्पल निकाल के अपने मेहरी के मारा, जाना कि नाई? बुढ़ाई दाई हमरे मनसेधू क पटाए बाटिन, उनकरे लाज नाई लागत, अपने कितना जवान, कितना नीक यहाँ बुढ़वस का पावत है, ए, जौन पति ए, यहीं। काकी हे, अपने जुबान के लगाम दा, हमरे मेहरारू के बारे में उल्टा सीधा ना बोला, जानू कि नाई? हमार मेहरारू पटाए हो तोरे बुढ़वा के। अरे, तोहू गजब बात करत बाटू। अरे, तू का जानबा? तू तो दिन भर चला जात है काम करे, वो अपन जमाना गुलछर्रा उड़ावत है नोखिया रहरी में। कवन प्रूफ बा, कवन सबूत बाटे कि हमार मेहरारू तोरे बुढ़वा के पटाए बाटे? हे भगवान हो, हम सबके प्रूफ पे दे, पुलिस बोलाए रहे, उन्होंने प्रूफ मांगत है ना, तू प्रूफ मांगत है। हाँ, जब तक प्रूफ ना रहे, तब तक हमरे लगे जिन आऊ। जब देखा तब हम जानत बाटी तू हमरे मेहरारू के देख के जरत हू, और तब ओका उल्टा सीधा फंसावे चाहत बाटू, गाँव में बदनाम करे चाहत बाटू। हाँ, हम का करे जरी? हम का करे जरी? कोनो हमार पतोहू है, हमार गोड़ दबावत है, हमका खाना बना खियो जौन हम जरी, हमरे खुदे इतना निक पतोहू बाटे। तू तोहार गोड़ ना दबाए, सीधे तोहार गटई दबाए। हाँ, कुछ भी दबावे, हम बाझिन नाई, हमरे बेटा पतोहू हन जौन तोका देख के जरब, तोरे मेहरारू देख के जरबै। नहीं, नहीं जर, तू का करे आई बाटू हमरे मोहारी पे? आ, का करे आई बाटू हमरे दुआरी पे? कहाँ बा तोर मेहरारू? बोलाओ ओके, पूछाओ। ए, रुका, हम बोलाए देत बाटी। ए, कहाँ बाटू? जल्दी आओ तो। ए, का हुआ है? किस मार चहल पहल ना दे हाथ गया? अरे, तोहरे बारे में कितना उल्टा सीधा कहात बाटिन। कहात हईन तू उनके बूढ़ो से पटी बाटू। कहो। और का? अगर ढेर के उल्टा सीधा हमरे बारे में बोलबू ना, तो यह कुछ ये नटैया में डाई साफ कर देब। अच्छा, ई बतावा, जब हमरे बुढ़वा से पटी न होती, तो हमार बुढ़वा इनके फोटो के पूजा करता है? पूजा करे चाहो, जवान करे तो तोरे बुढ़वा को है। चला ठीक आय, दहिजरू के नाती, तू हमार बात नाय मानत है ना, एक दिन तू खुदे पछतावा, मुड़े अपने पतोहू के नाही देखत या, अपने पतोहू के नाही देखत या, कहाँ कहाँ जा जा गुलछर्रा उड़ावत या, केकरा केकरा दूसरे पतोहू का मोहड़ा थाम है बरे तू। हमार पतोहू घरे में से बहरे ना निकरते तोहरी की न्याय। हाँ, हाँ, ना निकरते, चारों कति पायन दे जात यहाँ नाउन भाई यहाँ कहत क्या ऐसा ना ये। और हमार मनसेधू ना हीरा है, हीरा, हमरे मनसेधू हमरे ऊपर भरोसा बा। हाँ, उ तो जनता ही है, तब तो आँख मून के भरोसा करत है, तू अपन जवन मन तवन करत बाटू, उड़त हाँ, तो जैसे तू करत या, वैसे जानत या, बुढ़ाई दाई तोहार जौन है जवानी काबू में नाई ना, चला। उछलावत या, जान करा जौन करे। चला ठीक बा, हमार बात नाई मानत हत गए ना, उ तो एक दिन पानी में खगा उतरी आबै करे। हाँ, जब उतरी आए, तब उतरी आ जाए, कबन देख ला। तोरे मेहरारू के बारे में को कुछो बोल दे, को लुटो, इसे सुन ले बा। अरे, हम उनका मारा ही जात रहे, तो काकी ने तो उनकर इज्जत करत रहे। इज्जत करता, ऐसे मने के इज्जत ना करे चाहे, लात मार के दुआरे से हटाए दे चाही। हाँ, अब यहीं तब मार दे भाई। हाँ, चला ठीक है, काम करा। का जनी कहाँ रह गई हमार जानू, देखात ना यहीं। अरे, जब देखबा तब ना देखाबा कि ऐसे ही देखाई। अरे, आई जाऊ, बहुत बढ़िया केहू है। काऊ बहुत बढ़िया केहू खड़ा हूँ। तोहार जौन मोटकी मेहररुआ भैंसिया है, गई रहिन हमरा मनसेधू के लगे, हमरे तोहरे बारे में बतावत रहिन। उ त कहा जना हम ऐन मौके पहुँच जाए, बात पलट दे, हमार मनसेधू हमरे पर शंका नाई करे। अरे बहुत बढ़िया केहू, बहुत बढ़िया, यानी बतिया पलट दिहू है। हाँ, ऐसे ही बतिया पलट दे, बस हमार तोहार प्यार जारी रहे। अरे एकदम जारी रहे, एकदम, दांत लगवाई लेते एकदम जारी रहे। दांत का हो, एक ही दांत हो। अरे, अरे बाप रे। दहिजरू के नाती, तोरे नाम से हमरे ऊपर सब लांछन लगावत है। तू आए के जो नहीं, हियां सरसई में बैठा बाटे, हम तुमको कब्बे से हत रहे। तू काहे के हमरे नामे से उल्टा सीधा एफआईआर दर्ज करवाए हैं? अरे, कहाँ हम एफआईआर दर्ज करवाए तोहका? हे देश के नानिया, बहुत जवन घुचुर घुचुर बतियावत हूँ ना, और हमका साइड देखे के बाद पानी फेरत बाटू कि हम एकदम साफ हही, चिक्कन हही। कुल तहार सब करतूत ना मोबाइल में रिकॉर्ड भइल है यही। सही बात याटे, हम बेकसूर हई, हम कुछ नाई करे, तोरे मनसेधू के साथे हमार कौनो लेना देना नाई। गाँव झूठे में नहीं हल्ला उड़ा दिया, हमसे पूछे आए हैं। हाँ, उ तो हम जानत हई ना, ये पूरा रिकॉर्डिंग करे है मोबाइल में। तार भतारा प्रूफ मांगत रहा, पुलिस प्रूफ मांगत रहे ना। आज हम सबके प्रूफ दे, पूरा गाँव में देखाउबई। हाँ, बताई थे तू कितना निक बाटू। हटा। हे, हे, ढेर के चालाकी जिन देखावा, ठीक बाटे? ढेर के चालाकी जिन देखावा। तब तोहका से बताई। आई गए पुलिस, आई गए। साहेब आई गए। हाँ, बतावा। देख ला साहेब, जैसे जैसे तू कहे रहा ना, वैसे ही हम इनकर पीछा करत करत आज देखा प्रूफ तोहरे से सामने पकड़ ले, यही रंगे हाथे वो सरसई खेते में। बुढ़वा ई है, हाँ। लड़की है जौन से प्यार करते ना। ए, ये मेहरारू है, मेहरारू। हाँ, तो प्रूफ तो तू दे है वहाँ। हाँ। रंगे हाथ पकड़े, सबूत मिल गया। वीडियो दिखाओ, साहेब। वीडियो दिखाओ। वीडियो बनाया वीडियो है। ना है, सबूत मिल गया, साथे हैं ना। हाँ। इतना सबूत काफी बा इनके लिए, जब जेल में ना, इनके पिछवाड़ा पे इतना फट्टा मारब, इतना फट्टा मारब ना, इनकर पिछवाड़ा खिया जाए। तू टेंशन जिन ला, ई प्रूफ काफी है। हाँ, ए, साहब। चल जेल में, चल, चल, चल। ए साहेब, हाँ। ए साहेब, 1 मिनट रच के सुन ले, ये हरिया आई का के। बात करबे? अरे कुछ बात है। चल, चल। आवा, चल। आवा साहेब, आवा। बचबा ना तू दहिजरे के नातू, केतना बतियाइले तू आड़े ओलटे। ए साहेब। बोला, बोला। एक ठे बात बताई? अरे बोला, जल्दी बोला, का बात है? जैसे हम पटाए यही, हाँ। वैसे तोहू के एक ठे पटाए देब। हाँ। उनकर बहिन ये बहुत सुंदर है, बहुत सुंदर है। हाँ। अगर उनका तोहरे साथे कइ देब ना, हाँ। अरे तब चांदी हुआ समझ ले। का चाहता है, का बतावा? हमका छोड़ दे साहेब, जेल में जिन डारा। हाँ। हाँ, हमका जाए द्या, हम तोहका बदे हम पटाए देते हैं पक्का? उनका। एकदम पक्का साहेब। ठीक बाबा। एकदम पक्का। आवा, आवा। हाँ साहेब। बिना फालतू के शक करत हू काकी, और कुछ नहीं। अरे बहुत होइ गवा फालतू, आज तो सच्चाई पता चली तहार सब के। ए, जवन बुढ़वा है ना, एकर से प्यार मोहब्बत करे, ठीक है, छोड़ा, हाँ छोड़ा, हाँ छोड़ा, ई सब ना कौनो प्रूफ ना होई। आजकल सरकार छूट देबा, प्यार मोहब्बत चाहे जैसी करा, चाहे जहाँ करा, ठीक है? और तू बार बार पुलिस ना बुलाऊ, चल भागा, निकला, जा दुनिया भागा। देख ले भाई। और तू सुना, तू और बुढ़ऊ जहाँ मन का है हुआँ मिला, जितना मन का है उतना प्यार करा, एकदम खुल के प्यार करा, ठीक है? तो चला साहब। हमसे ना है, हाँ। बुढ़ऊ से। अच्छा। ठीक है? हाँ साहेब। और तू जौन कहे ओकर ध्यान दिया। हाँ, एकदम ध्यान दिए यही हाँ। साहेब, तोहका बदे एकदम हाँ। पक्का बाबू। हाँ, जा प्यार करा है। और चला। चला। और चला।